अरे सुखवा, काट रे जल्दी जल्दी, खाली अइसे खड़ा रहबे? अरे भइया, पाँच सात गैलर काटियन, अब छिलाई एका, अब काटी काव? हे झिनकू बप्पा, बतकही ना करो, जल्दी जल्दी छूलो, जाने कि नाई, अबही भैंस खड़ी होई, चलि के हटावे क है। अरे भौजी, झिनकू बप्पा कैसे जल्दी जल्दी छुलाए? पुरबहा होती तो सयारो धरत। अरे सारे, मने गन्ना छिले आया है कि गन्ना से पिटवावे आया है? आय? काहे चढ़ावत ही रे? अरे निरहू भइया, अबलिक जब पुरबहा भौजी होती ना, तो अबलिक तो छुलते चार गैलर। हाँ, सही कहत है सुखे भइया, हम बैठी है ना, यही से इन्हें कमवा नाई सयार धरत है, जू जू भहे लुसरे लुसरे करत है। अरे बड़े जने कहिया भाई, चल के खानो बनावे कोई घरा। अब आज तो हमसे खाना वाना न सपड़ी भइया, ई सब ना हो पाई कि गन्ना छोली, फिर का बोल लादो, फिर दुनिया के नौटंकी कुछ ना हो। चलो, आज तोहरे सब किहो। झिनकू बप्पा, नौटंकी ना करो, एक बात जान लियो, जाने कि नाई, दुई पूरा गेड़ लइके गएन बाटे, हमार मूड़ भर पिरान जात बाटे, और बैठी गएन तो तुम्हें बड़ा बेकार लागे लाग। चल के चुप्पे महिया चाहे खिचड़िए बनाओ, हम बनाई बनाई कुछ ना, एक बात जान लियो, हम हाथ गोड़ चल के धोए के लेटी जाब। बहुत सही बड़की भौजी, बहुत सही। अरे जय दिन तू नाई रहिउ ना, नैहरे गए रहिउ, तय दिन ये खूब छौंकी दाल काटिन है। छौंकी दाल काटे चाहे जवन काटे, हमसे मतलब नाई है, बस हमरे घरा का धना ना फूंकन बस। अरे सुखवा क चढ़ाए में ना आयो, ऐसा झगड़ा कराई दियो, दोनों परानी मजा करी, हमरे दोनों परानी पता चले रिसिया रिसिया सोई थे। के रिसिया के सोई? के? तुहे रिसिया के सो के, तू रिसिया के सो, और हम बिना खाई लिए ना घुसका बनाई। अरे बड़की भौजी, ललका भौजी बहुत चुप गुप हैं, का बात ही है आज? अरे सुखे भइया, चुप गुप ना रही तो का करी? सोची थे छोली एका, तो फिर ढोई, आ या तो हम गड़वा गड़वा तोड़ ली, तो सोरिया छोली दियो। जाए रे सुखवा, तोर काम लाग गए, ढोवाए ले, संझा खाना पाई जाबे उनके हियाँ। एक बात बताई दी निरहू भइया, जब खाना दौड़त रहेन ना, तब दौड़त रहेन, अब हमरो घर बनावे वाली होई गई हैं। और जब कहूँ चाय पी ली थे ना, तो जानत हो, हजार गारी पाई थे घरा कि तू काहे फलाने हियाँ चाय पियो, काहे केहू हियाँ पानी पियो, घरे खाना खाओ, पानी पियो, चाय पियो। अब ये बड़की भौजी के जाए दियो, पहले के जमाना चला गया भइया। नाही, इनकी निहायत, इनकी निहायत कि मेहरारू जे चली जाए नैहरे ही, तो 70 घरे पतरी चाटे, वैसे सबका जाने। अरे सुखे भइया होशियार होई गए हैं अब। हे नाही जीजी, कलिया ई पुरबहा, का बोला था, बड़की त्योराइन, काहे का पुरबहा झोरा ओरन धरे रही, लइके जात रही चौराहे पहिया। तो हम्मे देखी, तो का अचरा से लुकवावत ही, तो हम कुछ नाही बोलन जीजी, हम्मे का। अरे जाओ बहिनी, कहे के नाई चाही ना। जब ई पहिले, आज के 2-3 महीना पहिले हम देखेन अपने आँखी, जब लोटा लइके बहिरे भीतर जाई, तो लोटवा रहा या जगा रहा, वहीं चाउर कुछ ना कुछ धई लियत रही, मसूरी, चाउर, मटर, कुछ ना कुछ धई लिए, और लइके जाई, उनके गबोधर बाबा हियाँ बेचे। अरे जब वह बेड़िया उड़िया बहुत पियत रही पुरबहा, गुटका उटका खात रही, तो अरे एक एक दिन हम दू दू तीन तीन जग भई भर लइके जाए बेचे। अरे यह साइत पुरबहा कौनो चीज के कमी नाई है, निरहू भइया जिंदाबाद। फिर सारे ते बोले, तोर मतलब का है रे? चला जाई का गन्नो खेतवा में से, चला जाई? हाँ, हाँ, पुरबहा के नाव ले लियो तब उनका याद आए गए होई ना, अब जाबे करिहे यहाँ से। अरे तो का करी, यह बाटी तो नहीं फुर्सत बा यार, जा नहीं बचे वाला देखा तो चढ़ावा करत है और जाई तो ना जाई देबू, कहा थी याद आवा है तो करी का बताओ। चुपाई मार के काम करो जानो, चल के भैंस वैंस अभी हटावे के पछाड़े छड़ी काछे खाए। आज 4 दिन के गोबर धरा है, इनसे कहें सबेरे शाम के कुरे आओ, हम दोपहरे में जा पाथी आई, लेकिन इनके नाई सुनाई पड़ा। ना सुनाई भौजी ना, तो ये नहीं पाथी दियो एक दाई। सही कहा थो भइया, ये करही के परी। अबे सुखवा सारे, लगई बाटे हमारा चाल रात बस सोझाई अबे। हाँ, नहीं कहे। अरे दखिनहा, सुबहिया पतरका हियाँ से का झगड़ा हुअत रहा हो? अरे ललका जिज्जी का कही, गजब ना, बूढ़ा हमरे बहुत बेकार हैं, बहुत बेकार हैं। हमेशा उनके झगड़वई करे मना करत है। पतरकी नल गलवाए है तो नला कहूँ पनिया बहाई जगह नाई है जिज्जी, तो वही नलक बगलिया गड़हा खोद दीस, ठीक है। अब कहूँ रसाए रसाए पनिया आवे, आ बूढ़ा हमरे गई ले चाव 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 चाव, ले चाव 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 चाव, हमार जिज्जी काट नाई चाहिए, हम बेचारे कुछ नाई बोलत है। और बूढ़ा हमार लहला पीट पीट लागी गरियावे। जाने तब गए तब बोले लागेन बूढ़ा कहीं, उन्हन बेचारे रोवे लागे। अब वो कह जब दखिनहा तब तू गुस्साई जाबो। तहार बूढ़ा जबरे कुछ नाई कह पौते, निबरे सोचत है कि हम निबरे पक्का झोंटवे उखाड़ हारी। का गुस्साई जा जिज्जी, हम गुस्साई तो साई तो नाई जानू कि नाई, हम खुद बूढ़ा से अपने कचान हई। अरे आई भाई का और काहे खातिर झगड़ा भाई? बताई दे जिज्जी, तनी उहे गदा बेरियावा होई गए रहा, तो सलोनिया हमरे ही गई चन्निया पर, तो चन्निया पर से आवे लाग, बस कहूँ बिछलाए गिर पड़ी। और जबकि बेचारे 2 घंटा पहले वका साफ चिकन के, लेकिन झुरान नाई, तो वह थोड़े चोटाई गए गोड़वा में। आए बतावे लाग, बस बूढ़ा निकरी ले कर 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 कर, ले कर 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 कर, बहिनी अब जौन जौन गारी बके लागी, काव कही। वनन कहा, "अरे चाची, का होइगा, का होइगा चाची?" लेकिन ये, अरे अब काव कही जिज्जी, बहुत कच्ची पक्की बकिन, तो हम जाके हैं भैया, चुपाई मारा, तोहरे सब चुपाई मार लियो, इनका बीपी हाई है, ठीक। लेकिन बेचारे काव कही, एक जबान नहीं बोले। हाँ, सही बात है, तो है ये है, जब सामने वाला ना बोले तो झगड़ा करे के मजे बेकार होइ जात है। अब उनहु कुछ बोलती पुरौतिन, तब अपनो कुछ बोलती हो, तब वही हुआत कचापुक। हाँ जिज्जी, सही बात है, वो है कि बह वही के पनिया जंतु नहीं, केतना नरदहवा दबाए दबाए बान्हो, लेकिन कान कौनी पनिया रसाए रसाए चलाए आवत है जिज्जी। नहीं, नहीं, भले उ नाई बोलत रहा, लेकिन निबरे का देखे बहुत ही रिस लागत है। हाँ, हाँ, तब और का रे, हम निरहू भैया से ज्यादा ही बात किए जानी, हरदम हुरपियत है जात है बेचारू। अब भैया हम चली आज, सुखवा सारे बौरान, हरदम घूम घूम हमरे ही पाई जाते, वैसे डोली है, ठीक है। अरे निरहू भैया, बैठो, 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 बैठो। अरे ऐसे तू चला जाबो तो कमो न सही गराई रहा था, तू हंसी मजाक हुआन करा था तो अपन कमो सही गरा था। नहीं, नहीं, जाए दो, जाए, जाए, पर देखो, अब मारी है गेड़वा से दुई गेड़ घोड़े नसिया पर। देखे साहब, तोका हंसी मजाक लागत है, यहाँ फुरकौवल हुए वाला है। अरे निरहू भैया, बैठो, तोहरे लिए कौन नई बात है ई सब। हे झिनकू, एक काम करो, जाओ, जाओ तू एक पोरा ले लो, जाओ घरे, एक पोरा बैल है, हम लेके आई थे, और चल के कुछ बनाओ जल्दी से। चल रे सुखवा, चल, एक पोरा तहीं उठाए ले, चलाओ, चल, चला जाए। अरे निरहू भैया, कुछ समोसा वमोसा का जुगाड़ है तो चली साथे। सर, तोर करमवा तो नाई समोसा खियावे लायक, लेकिन चल, खियाई दिया भाई। बस, तब चलो निरहू भैया।